ये जो सेंटर है, हाँ। 10 कड़ी के रही। हाँ। और एका कल से काम चालू कर दो, ईटा उटा हम गिरवाए दीत है। हाँ, बिल्कुल चालू हो जाए। हाँ, तो ठीक है, कोनो दिक्कत है ना। ए प्रधान। हाँ। ई का भैया नापत वापत हो? अरे अब काका, इसे सेंटर निकरी 10 कड़ी के। सेंटर निकरी? हाँ। मने हमरे चका में यहाँ सेंटर भैया कब से होई गवा? अरे 15-20 दिन से हम देखे थे, लोग ऐसे कहीं आवत जात हैं तो उनके सेंटर निकरवाए। 15-20 दिन से नाई आवत हैं। हाँ। वाह, वे रोडवा पे यहाँ पानी भर गया रहा, 4 दिन से चले लागे तो तू ऐसी सेंटर पटवाई देबो भैया हमरे चका में? अरे काका, वो रोडवा लंबा पड़ा था, हम सोचता आसान रास्ता निकाल दिया, ऐसे कहीं अपने घर सब पहुंच जावा करें। ये शॉर्टकट रही। हाँ, तार मन के तो ऐसो कहीं आयो जाओ, लेकिन इतना निकाल दी थे 10 कड़ी के हम। नहीं, बहुत नीक देखात हो हम्मे। काहे? मने ई हमरे आजा बाबा के दादा जमीन परा रहा, एक साल परती का छोड़ देन तो हम सेंटर बनवावे लागे हो। अरे काका, अब मैं एक दिन कोई मुर्दा फूंक दियो तो हम कब्रिस्तानो बना सकी थे। अब का बताई दी प्रधान, हाथ उठत उठत रुक जाता प्रधान, न हो तो तोहार हम करनी बनाई दी। अरे वैसे मन